अभी रतिया भर तोर भतार ना धरे रहना कमर का, हाँ? तू काहे देख के जरत हऊ? हम चाहे जौन करी। काहे चाहे जौन करा, काम फेंक के एको काम धंधा करे के ना है, आई के कमर धरवावत हऊ, हाँ? अरे ई बतावा, तू केथा बिना हऊ? हमें देखे भी ना। अच्छा। जाए के तोही कइले होतू। हम करी तो तू नाचा, डांस करा सबके। हाँ, तो भगवान हमें उइला बनाए हैं, तो मोले करो। तब का, उ देखत देखत छिछोरा लखत है तोहे। क्या माल है यार। दर्द भगवावत हुआ बहिनी, हाँ? तो का करी? एको कोना तहे लाज शरम नाई लागत है, कुल घोर के पी ना है। हाँ, लाज शरम नाई बाटे ही ना, तो लाज शरम छोड़ के ही नाचे आ है। हाँ, तो नाचा, नाचा, लखत तहन। लखा दो। नदिया गाड़ू लखत त चला जा ना, जूती निकाल के मारब ना मुँह फुकौनू कि तोहर मुँह रंगाई जाई। आया है देखे सवत के। हाँ, तेरी बहन। तोहर नहीं, ई कुल हमें नीक नाई लागत है, ठीक है? चला कायदे से काम धंधा करा। ई बतावा, तू हमार मरद हऊ, जौन तोहे नीक ना लागत, जब हमरे मनसेधू क ना कोनो प्रॉब्लम बा, तोहे काहे जलन होत अटे? जौन तहार मनसेधू है नहीं, उ हमरो मनसेधू है, ठीक है? तब हमार सवत बन के बैठी हऊ। कि हम बनी है कि तू बनी हऊ? तू बनी हऊ। आए हऊ पता ना कहाँ से फंसाई के लिए आऊ हमरे आदमी के, और हम फंसाए हऊ? नदियारा खुद हमरे पीछे आए रहा, हम ना फंसावे गए रहे। ओ ना रहन। हाँ, और का? अरे देखू, कमाई तो फटाक दे, सोचलू कि हम अपन लहान धई लेही, अइलू कि हमार जिंदगी पूरा बर्बाद कई के धई तोहार लेही। जिंदगी तो पहले से बर्बाद रहा, और का बर्बाद हम करी? इतना रहतू ना तो बर्बाद पहली जिंदगी देख लेतू। अच्छा। हाँ। अब तू हमें सिखैबू? नहीं तो हम, तू छोटी हो, हम तो ना सिखाई पाई। हाँ। हाँ। हाँ, कायदे से काम करना तो हम ना करब, जिदिया जिन करा, हम का करब का? हम उमन के लड़की ना है, हम काम करब, तू बैठ के मैं तकबू। तो तू मत सोचा ना कि हम तोहे बनाए के दे, तो तू बस एक जगह बैठल खइबू, उ करे वाली ना है, ठीक जिन है? करा, हमरे भगवान चार ठे हाथ दे हैं, चार ठे पैर दे, हम जाए खुद बनाए के खाई लेबे। हाँ, खुद बनाए के जा। हाँ, जा, तू जा, अपन काम करा, हमके परेशान जिन करा, वैसे हमार दिमाग बहुत खराब बा। आई गई मुंह उठाई के चली आई। देखा, ज्यादा ना हमसे जबान लड़ावा मत, ठीक है? का करबू तू? बहुत बर्दाश्त करत ही हम तोहार। बर्दाश्त करेला है ये, वो बर्दाश्त कइ सका, तू ज्यादा कुछ कही ना सकतू। अच्छा? हाँ। नहीं कह सकत है? ना कह सकतू। नदी गाड़ू ओन आवे, आवे तब देखा का कैसे बोखर वो हमसे खुदे डरात था, वो का तो से डरात। अच्छा, हाँ। ओन डरात है? हाँ, और वो का? नहीं तो आई के फैसला ही करी है, ठीक है? फैसला होगा करिए, हाँ। तो आज फैसला आज हम करवाई थे, रुकी रह। कैसे करवाईबू? ओ नदी गाड़ा से। का? इन्ने जौन है ना, हरामखोरी खाली खा लिहे चार चार थरिया और खा के जौन लड़िहे आपस में, हैं? जौन खाली ये अबे तक दोपहर तक जौन है, वैसे है जौन एक्को आकर जौन पूछे ना दोनों, खाली इन्ने खा खा मोटाए मोटाए जौन है, खाली हाथी भल हईन और आपस में झगड़ा करें, हैं? जौन है, करे है। मुँह ना देखत ही, तोहार करतब देखत ही, जौन तू करतब करत हो। हमार करतब ठीक बाटे। ए, ये कहाँ जौन बन ठन के तोहन लोग जात हऊ और कहाँ झगड़ा कैले है, हाँ? देखा बुढ़ऊ, का हो? हम तोहार तोरे बेटवा का नानी का ना हम पूरा बर्दाश्त कर आई जा। जौन सवत आई के बन के बैठी है ना, मारे हमार जिंदगी पूरा बर्बाद कर दे। देखा बुढ़वा, हम समझा देते, इनके समझा दे, नहीं तो ई घरे में हम रहब ना। अरे हम ना समझाई दे, तू हम ना समझाई दे, के का समझाई? बड़की माई भाला ताऊ जवन है, लड़ा ताऊ, अब्बा जवन है, चापे लगबू हमारी की जवन है। हम माई ना भाई, एन माई भाई, हमरे करेजा पाई के एन बैठे हैं, हम ना बैठे हैं, ठीक है? का बतिया झगड़ा कैले है रे? हाँ? अरे हम का बताई बुढ़ऊ, हम अपन खड़ी होके रील बनावत रहे, एक झूठा में अरे डांस करत हैं, देखावत ही पूरा दुनिया के डांस। अरे तो डांस करत हैं, एन डांस करत हैं तो तोहू डांस कर, तोहू कहाँ जरन होत बे? हमें कहाँ जरन होत ले आ लाओ जवन है, अपने भतारे जवन है, तो का काहे जरन होत है, ई पहले बतावा। हाँ। तो काहे चिल्लात है सुबेरे? काहे ना चिल्लाई? पूछू है, एक कदा खाना खाबे कि ना खाबे? के पूछी? हम पूछब? हम हिरगिस ना पूछब। हाँ, तू तो बड़की आ, तो बन के आल हऊ ना। तो काहे पूछबे करबू? हाँ, ना पूछब। है, ये बड़की पतोह बा, एक दे देत है। हाँ? दे देत है। अरे मतलब खाना वाना रे, वैसे का ते समझाता ही जवन है? तू ना, वो नहीं बतियेबे ही करबा। इतना लाई के आल हो, तू का लाई के आल हो? हाँ। ये खाली एक तो सबसे तार बाप जान साइकिल दे दे रहन, वो साला जान भंगार हो गेल। हमार बाप साइकिल दे रहन? और का दे रहन? गड़िया तोहर बाप दे रहन? हैं? कवन गाड़ी सार दे रहा हूँ? और सोने का चैन तोहर बाप दे रहन? कौन नदी गाड़ तोहर भगवती लूटे? के देहे रहे? तू ओकर ओरी बतिया, बतिया, ओकर ओरी बतिया, कौन नदी गाड़ो? करे, करे। खाए के देती हम। दूध पिया था तू। हाँ? खा था, और अरे, कहाँ गए रे? नदी गाड़ो हरामी का आँख मारा। बोलबा ना, मार दे जाना कि कहाँ गई नहीं, वो भाग गई नहीं साथ। सौत भाग गई? कहाँ गई ले? बियाह सवत के तू बियाह अरे मैया रे। हमके बियाह के लिया है, नदी गाड़ो, भगौती लूटे। जा, जौन करे के तौन कई लिहा। ए रे, ए, एकरी हरामी का मारे लाते लात बहुत धोए थे। हैं? का बताई? एक बैल साला बा जौन अपने मेहरारू ना समझ सकत हो। जौन हो, बड़की हाथी बैल है, इनकी हरामी का मारो। अरे मैया रे। हाँ, कंतक मेहरारू भवा, एक नंबर खाऊ, लेकिन बुजरी पटत ना है। मन करत है ना, एक आध दिन दारू पिया कंतक बहका के ले जाई, हो वाला वीडियो मतिन बना। हे, जौन घरे में सौतिनिया बैठाए है, ओके समझाए ले जाने कि नाई? के, कौन सौतीन? जौन बैठाए है। कहाँ, कौन बैठाए है? अरे नदी गाड़ू, जौन तोहार पहली मेहरारू बा। हाँ, हमरे कौन मेहरारू का शर्म भुला गिरे, का करी हम सरवा आदत से मजबूर है। तू आज फिर पी के आया है ना? नहीं तो। कैसे ना याद आवत ता? ए, का हो ने, मेहरारू के बीचे में रहत रहत हम भुलाइ जाइत, हमरे का खबर मेहरारू है, बतिया ई हो। का बोला है? ढेर बोलबा? ई बात हउए, दीपावली आ हउए, मारा पीटा जिन है तो लुगो ने दवाई। हाँ, तबे कहत ही, ओके समझाए ला। बेरम बेर ओकर ना नाटक बढ़ा जात अट्टे। तोके नाटक दिखावत रही? हाँ, कहत कि ते ऐसे है, ते ऐसे है, हमें झूठे झूठे, हमें। अब्बे देखा मोसे अब ना। आऊ कि ना चप्पले चप्पल मारे से लाते लाते। रुकी रहा। हाँ। मार गुंगा थुथुन फोड़ के मावत ही बैठी है, तुरंत मार का आवत। ठीक है, रुकी रहा, बताओ। खूब मारा। और हाल चाल ठीक बा? ठीक बा। कहाँ गए रहे? एकदम तू हमें भुलाइ गए हो का ना उसरे, हमसे प्यार मोहब्बत एकदम खत्म होइ गए हो का? तोहसे प्यार मोहब्बत खत्म नहीं भा। उ जौन सवत आई के बैठे ही ना, आई के दाल दरत ही यही ना, तो मतलब खुनई खौलत है। उ तोके कुछ कहत रही का? हाँ, कहत रही डैनिया। अब्बे जात ही, अब्बे मार के उनकर मुंह फोड़ देब जानू। मार के मुंह मत फोड़ा, ठीक है? हैं? तोहें पता है? हैं? हमके सोने का मंगलसूत्र चाही। और पता है का चाही? हैं? एक ठे काने का सोने का कुंडल 20,000, 30,000 का, ठीक है? हाँ। ये ना पाई दीपावली के दिना लेके रहब, ठीक है? अच्छा, ये कहत रहे? हाँ। अगर लोहे के रहा, सोने के पानी चढ़वाई दी, न चले? तो, हाय देखा तनी। अरे, तोहर माई दहेज में दे रही लागत हो, देखी। हाँ। इहो टूट गई बेचारी, लेकिन का बताई। सोच ला, यह देख ला, का बाहर रहा तू, बड़का मुँह हमें है, चाहे हऊ, चाहे एक ठे बेड दे रहे हैं, वही गिर गया सरवा चुतरे बगल, टूट गया सार, वही भड़ाम से लेके हल गया बेडे के अंदर है हम। हमार माई ने डबल बेड देहे रहे, ठीक है, टूट नहीं गल। तोर सहुरवा ऐसा रहा कि तू गिर गया। ढंग से ओके हम गिरा रहता है, हमारे ऊपर गिरी रही। ढंग से तू का कहा? हम गिरे बैठक तू रहा कि हम, हैं? अब का करी? अजोर त रहा नाई सरवा, वही में ऐठत गोइठत किरोन मती लभेड़त लभेड़त, तू ऊपरत हमरे तोही गिरी रहू, भार से टूटियत का करी बतावा बेडे। अब हमरे नहीं गुस्सा लागत है। गुस्सा लागत है। नहीं। हैं? गुस्सा तो लगते है। प्यार आवत लागत। प्यार आई? हैं? करियऊ? हैं? तोहर ऊपर प्यार आई नदी गाड़ो? हैं? रुक नाती, मारा है लिया के बैठाया है, प्यार आई? हैं? तो क्या वो कुछ कहत रही ना? कमात है तो इतना ओके ले जाए के देत है, हमें का देत है? हैं? तोके हम अपन दिल और फेफड़ा देइत है। दिल फेफड़ा हमें देबे? हैं? ना चाहे का? कमाई ओके दा, दिल और फेफड़ा नदी करो। हैं? हम तोहे बहुत प्यार करी थे रीना रवीना टंडन। अरे राजा, मुस्किया तू तो एकदम लागत है ना। सुगरी मतलब गुलरी मती लागत, गुलरी फूल मती लागत बतिया ये। एक बात कही? हाँ। बताई ना? हाँ, बोला। हमके नहीं? हाँ। दीपावली के दिनवा ना, हाँ। एक ठे गिफ्ट दे दा, सौतिनिया के बतइहा मत, ठीक है? तो गिफ्ट चाहे? हाँ। ओके, हम कतहीन बताइब एकदम, ठीक है? अगर नदी गाड़ू अगर भंडा फूटे, हाँ? तो जान लिहा ना कि हम तोहर सब, तोहर सत्यानाश कइ दे। एक बात है, तोहे से के कमाई कमाई देत देत हमार अंडा फूट गया, तो तोहे से भंडा परी है, का बताई? एक बात है, का कहा? देखा, चोरी चोरी तोहे का कहे कुछ ना। चोरी चोरी ना, हम बिहौती है, आगे का हम आहे, हम तोरे करेजवा पर सीना पर चढ़ के ले, ठीक है? लेकिन बताओ जिन ओसे न। कैसन बताऊ जिन? अरे यार, जान जाए तू हो, हमें मांगे लगे, बतिया ही हो ना। हमके चाही त चाही, ठीक है? हाँ, तो हमहू के चाहे, हमहू के देबू ना? का? अरे यार, खाना पानी और प्यार दुलार और का? खाई ला। खात ना का, हवा पियत है का? अरे अच्छा, ई घर में बा का? रुका, हम खाए, जाए खाई ली? पहले बतावा, लेके अइबा कि ना? लियाई, पक्का लियाई। और तुहूँ गरियावत रही? ऊ सौतिनिया गरियावत रही, नाचत रही। अब हम जाते हो के दू तीन पूरा लेवंडा जुटाई रही दुआरे पर। दू तीन कनबोजा घींच के मारत है, ये कहाँ से? कनबोजा ना मारा, ठीक है? ओके ऐसन मार मारा ना कि भाग जाओ नैहरे, फिर दोबारा अइबे ना करे। अच्छा ठीक बा, यही बात पे हम तो चुम्मा ले लेते हैं। मेरी जानू, मार का आवत ही हम। हाँ, ठीक है, जल्दी आवा मार के, अगर ना आवाज सुनाए तो जानला कि हइये लेके आई। आवाज मारब वहाँ से, पे पे करिहे तक आवाज आए एकदम, देखू, ठीक है? हाँ, रुकी रहा तू बस। ओके घर में से निकाल दा। घर में से ना, ओके पूरा दुनिया से निकाल, टेंशन मत ले तू। बता पहले, तरफ से मारे एकदम धुआं फेंक देन भाग कह के, ठीक है? अब हाँ। बात रे, हाँ, बड़ी मार मारे। आवाज तो ना आए। इतना मारे ओकरे बोलिए ही ना आवत रहा, बस यही रहा, खाली काखत रही। अरे हाँ, हम कहते रहे तो दिन। हाँ। हथवा दा। का करबे? न बताई तब न। तोरे पर हमें भरोसा नाई बा। भरोसा नाई बा? बिना भरोसा के हम दू ठे लड़का होवाई दे। का बोले? मतलब होवाई कोशिश करे, तो दा बताई तब। या देखा, कंगन लिया आई तो है बिना। सोने का? हाँ, हाँ, पागल हो का हम? गरीब समझा तू का हमें? खाली देखा। हऊ सौतनिया के तो ना लाया ना? उन्हें हम कंगन देब? हम कंगन देब? कॉमेडी करत हो का हमरे साथ? नहीं। ए, तेरी कितना बढ़िया मेहरारू। अरे जा। आय! अरे राजा, मारत त हैं, ठीक, और सौतनिया के मारा, ऐसन मार मारा ना कि घर छोड़ के भाग जाए। ढेर आई के एकदम मारत रहनी, एकदम जीव हमार रोक के रहत नहीं। अरे, पर पिरात हो का? नदीगाड़ू कौन दुश्मनी निकारत है? सरवा दिना में का करत बाटे? हैं? काहे चाहे ना धीरे धीरे डाला। तो धीरे से डाला ना, काहे इतना जोर से डाला? हाँ, रुकी रहा। अरे। अरे, पागल है का? अब का करी, छोटवार आई गई, का करी बतावा, धीरे धीरे डलाई। देख ना, जगह कितना छोट का बा। आहा, देखत है, रुकी रहा। जा। अरे बुरी माई, दर्द होता। अरे, लागत बहुत ढेर मारत है का? आवाजिया तो आवत हो, ऐसे ही चिल्लात है। लागत है मुँह फुकऊ आज मारत है, वो नहु माई ज्यादा बगाई गई रहनी थी। ठीक करत है, हम नाई जाई बोले, मारे चाहे मुआवो, हम तो सोचत ही घर छोड़ के भाग जा। कुल छोड़ा, पहले हमार बात सुनो। तू अपने हाथ से चढ़ावा। हम कहत रहे, हाँ। कुछ ख्याल बा कि नाई? ख्याल, हमें कुल ख्याल रहत, का भा? ई बताओ, हमार एनिवर्सरी कब रहा? अरे, इतनी छोट मोट चीज हम याद रखब? बतावा तू। ओके बता के अपन मुंह खराब करी? ई गाड़ी याद ना हो तो का मुंह बनावत या? लागत जाने तो का बताई। अच्छा। दिवाली आवता। अच्छा, दिवाली आवत का? हाँ। हाँ, तब कुछ चाहे का? हाँ, अब लड़कियन मांगत है नटाका पटाका, कहाँ से देई? और देखा, दुनिया के मेहरारू साड़ी पहिन पहिन हमके दिखावत हैं, हम का पहिनब? अच्छा। हाँ, कतौ से व्यवस्था करा। हे ही देखत हऊ, एके मराए के लियाई का कमाई के हम पैसा? कतौ से भी लियावा, डकैती करा, हमें ना पता, हमके चाही मतलब चाही। डकैती करब हम तो, चोर लोग डकैती करब। अच्छा हाँ, डकैती कैसे की थी? कैसे? बाबू छेड़िए जाती, आज बेच देब रतिया चुराई के। हाँ, अब वही दिमाग लगाया। सही ना? लेकिन सुना, ऊ ना, ऊ डैनिया के कुछ जिन लाया। अगर हम देख लेहे ना, तो तोहे हम कच्चे खाई नहीं। उन्हें अगर हम कुछ लियाई दी, अगर कुछ लियाई दी। ई का? तू खड़े यार, एकदम नथुआ हो जा, ठीक है? नदीगाड़ू तू मतलब मारिया। तू मारे के ना कहती, खड़े तू जवान हो जा। हाँ। पागल हो का? हाँ? अरे मतलब और जवान हो जा, बात ई कहा थी। हमार बात सुना कायदे से। हाँ। हम कहते हैं कि हमके ना 5000 साड़ी चाहिए, वो बनारसी साड़ी। हाँ? और सुना, लड़कियन भी ना 5000 का ना पटाखा चाहिए। अगर ना लिया है ना, तो है वही ना दीपावली के दिन ना मारत मारत आज ना कनमौजा लाल कर देब। तब हमें लागत है ना बाबू दोनों छड़िया बेचे करे। हाँ, तू कत्तो से कुछ भी करा, हमें ना पता। अच्छा ठीक बा, हम जाके ट्राई करत हाँ, कोशिश कर, जा जल्दी से। ठीक बा, ठीक बा। दिवाली बिहाने भर बाटे, जल्दी जा। हाउ देखा। का बा? कुछ नहीं, कुछ नहीं। लगत है ना, ये वाला दे तो। हाँ। छेड़िया के देखा, धीरे धीरे मजे बड़ी हो जात ना। हाँ, साले बड़ी तो होई जात बा जवन है। देखा कब तक जवन है बियाह तू आता है, जवन है खाली खाता है बा जवन बियाह ही पता न कहिया, हरामजादी जवन है। डॉक्टर बाबू बोला सीमन चढ़वा देते जल्दी ही बियाह जाए राज। मेहरारू नहीं है, ए, तू गाभिन भाई, ऊपर तो साले कहते सीजन चढ़वावे के, हाँ? एक काम करती बाबू, तू हाँ दुख देखा ना जाता ना। हाँ। अब तू चरावे उरावे छोड़ दे। अच्छा। ठीक है? हाँ। तब तक चराइबे? और का? हाँ, तो तरह ख्याल से चराया। हाँ, हाँ। हाँ, अगर कहूँ खेते में आयो रहना ना, तो तहार गांड फाड़ देबे हम। हाँ, ठीक हाँ, है, नहीं तो। तू आज उसने सेवा सत्कार कुल एकदम बुरा आ जाए, ठीक है? हेनकर से देखत है। हाँ। इन्हें से क्रीम पाउडर मार मार एकदम चिकन कर दे, तू खाली हाँ, तो अगर तीन ठे हैं, अगर एक को है ना, तो जान ले तोहर घर ना रही। बाबू अगर हेराई गए नहीं, तो मेरे चेंजिंग, ठीक है? हाँ, चल ठीक है। जा तू, जा सुता खाली। हाँ, हाँ, चल। हाँ, ठीक। जा बाबू, जा। बाबू हमरे भरोसे छोड़ गए। आज तो मैं बेच के ना पूरा पैसा वसूल लेब तने से। रोज हमार चुनी भूसी खाई खाई उड़वाए रहत है ना बुढ़वा कुल। बतावा थे तने। पहले तो है बड़की छड़िया कहाँ? अरे रुक, रुक, रुक। ए भैया, राम राम। पेलू। अरे भैया, उठी बाटा। कहाँ बकरी उकरी लइ जात है? भैया, का नाव से रे, नहीं, बुजरी दूध उध नाहीं देत रही, का नाव से रे, हम कहे तोहे गाँव सबसे बड़ा चिख है, तोहे बेच देई। यार, बच्चा उच्चा नाहीं देत, बहुत बार सीमन फीमन चढ़वाए, बुजरी देत नाहीं दूध उध। तो हम कहे ले चली बेच दी, कुछ खर्चा पानी मिल जाए। मेहरुआ के बताई के लेके आए, नहीं तो भाई मेहरुआ आए, हमें को रहन दे। पागल है का राजू, मेहरुआ हमसे बड़का का? हाँ। अरे मार देखी दूंगा। तोहे कोहनिया वाला खूब घर ही में। पगले है का यार? घर में झांकी झांका करत है तो के कह रहा हमरे घर में झांकी अरे कह रहे कहूँ हम बकरी खरीदे, तब देखे तो हम कोहनियावत रही। दे राज, हमने वैसे प्यार मोहब्बत वैसे चलत रहत। ले, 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 बकरी तू ले, हमार बेचा जल्दी से। 500 दे। 500? हाँ, उससे ज्यादा ना है। अरे यार, तो चूतिया। बकरिया कितना लाई जब बच्चवा ना देत है, सेमिंग फेमिंग चढ़वाई चुका है, दूधो ना देत, हम लई का करब की? बकरी हऊ न? हाँ, 500 दे। अरे यार, 500 मुर्गा सारे बेचात हन, तू राजू बकरी बेचे के बात करत है। हाँ, 500 बकरिया देखा कितना लायक हौ। हैं, बेचारी कितना बड़ा मूड़ हउ, ए मत राजू नहीं कई किलो मांस निकले, तू कहा था राजू नहीं काट ना, राजू चिके थे ना, लेकिन काट बुजरी खाई ना, ठीक है? चल। दे 2000। 2000? हाँ। कैश तो ना हो। मोबाइल फोन पे मारा राजू, ही भी ऑनलाइन आके लिखा। नंबर, नंबर दा। लिखा जल्दी, जल्दी। बोला। 89338942176। पढ़े उढ़े है का? अरे, बीएड, बीएड कइके बैठा है, ठीक है, मास्टर डिग्री हमरे पास है, राजू ला। देखा, मैसेज पहुंचा? हैं? मोबाइलिया ना ले, घरे देख ले, भेज दा ना। हाँ, ठीक है भैया, ला। जा। तहार अमानत। जुग जुग जिया। हाँ, मेहरारू आए ना पावा हमरे लगे। मेहरारू हमार तोहरे लगे आई ना पाए यार, कभी भी, ठीक है? नइकी दुल्हनिया कैसी है यार? हैं? बहुत मुस्किया, नइकी दुल्हनिया पूछत है, मन में कुछ दुखी हो तोरे, बढ़िया। मार सर उतार दांत तोड़ दे, समझा? पर मेरा एक बार मुल्ला सीधे बोलबा। हाँ। एक तो जौन है, साला जौन है, गयल है, छेड़ी लेके भाई तक का ना है, चश्मा हमार पता न कहाँ हुए, सारो मिलते ना है, तो साला आँखी धू धू लौकात बा, हैं? का बताई, कुछ समझे में नहीं आवत, कहाँ जात है, कहाँ ना है। अरे राम रे, हाँ, हाँ, कहाँ गइल ले? अरे राम रे, को सरवा कवा, हमरे ही ना समझ में आवत, इतने जल्दी छेड़िया मोटात बा जवन, हाँ। अरे मोरे मैया रे। एकदम से अन्हराए गया है का? अरे हाँ? दस, दस। नदी गाड़ो, फिर तू आए गया? हमार तो एकदम जिंदगी रोक के दे है करे, ई बताता ही है का करता ही, हाँ? तू का करत है? कैसन टोवत है? अरे, टोवत ना है, जवन है, चश्मवा साला हमार पता न कहाँ हेरवाई दे, जवन है, कुछ समझी में नहीं आवत तो कहाँ बा, हम जानत है, चश्मा तार हे यहाँ। हे यहाँ ना आवत है, तू नौटंकी जौन करत है ना, जब आँख फूटा है तो औरू फोड़ दे। कहाँ बा रे? करे कहाँ लगौती? हरामजादो खाली गजर गजर बोले कह दे बस जवन है। हाँ। नदी गाड़ो गरियावत है, बुढ़वा है तू। अरे मैया रे। आवत है, चिपकत है, सटत है, लगी। तोरा लाज शरम नहीं लागत है, दम से तू अन्हरा चले, तोरा रतौनी हो गई है का? करे। हैं? अरे मैया रे, करे तई यहाँ का करता ही? तू का करत है यहाँ? हाँ, हम तो जौन आ रहे छेड़ी है रे। छेड़ी करे आ रहा है? और का? तू छेड़ी आ रहा कि हमके देखे आ रहा तू? हाँ, तू ता हऊ, लाख कमंडल हऊ जौन हम तो देखे आई, जौन बैठी रहबू, ही लाइन मारबू, जौन दुपहरी हम कौनो न कौनो के। कवन जरूरी हो गइया घाम में बैठे तो का? नदी गाड़ो दुआर पर टोरती देखत ना है? हाँ। जौन तू चिपकल चाहत है ससुर के ना सुधर जा, नहीं तोहर जवानी जौन बुढ़ाई में ना उधात है ना, हम ठंडवाई दे जाना कि अरे मैया रे, अच्छा, तू बड़की आयल हो, तो भयल हऊ, हैं? जवन है। तू तो भय है, आई के पकड़ा था, अबिन तौने पे कहा था कि तो भय है। अरे मैया रे। पकड़ा था तू, नदी गाड़ा? हाँ, तो हैं? टच जिन करा। लाज शरम घोड़ा पी गया है, हैं? जवन है। जाए के हो ना, वो नहीं तो चिपका, सवत के तर जाए के चिपका, हमार तो तोहर ना, ई कुल चली ना नौटंकी, ठीक? हाँ, चला जा, देख ले तो हैं, जवन हो। देख ले तो हाँ। बस दुनो उपार ले बुढ़ऊ, कहीं कहा नहीं, हाँ, ढंग से हो जाए। ऊपर भी तय? हाँ। हाँ? हाँ, ऊपर, ऊपर भी तय? का करबा तू? का करबा? का तई? सहूर से बोला। हाँ? अरे मैया रे, अरे माई। अरे मैया रे। अरे राम रे। आए के बाद बहुत ससुर था, पकड़ा था नदी गाड़ो। हाँ तो। तू ससुर है, देखा था जब भैया लोग देखा जाए ससुर है नदी गाड़ो। सब कही कि भैया मारे लाई, लेकिन छिनार है, नालायक है, खाली वो ताला चढ़ाया हो, नहीं तो ना, तो पटक कहीं तोड़ दे जवना। अरे मैया रे, अरे, हाँ। अरे। हाँ? भगवती लूटे। मरत हन, मरत जात हैं, अरे राम रे। नदी गाड़ो। सरम नाहीं लगत है कि वो नदी गाड़ो हैं। वो नदी गाड़ो बौरान हैं अपने। सरऊ आमा है, घोड़ा के सार जवन है ना, पता न कहाँ गए हैं, सरऊ छेड़ी लेके अबे तक आए ना है। हैं? ओह। का राजू ने हरदम डेरवावत रहत, का हो रे, का हरदम मार करे रहत है? तार बाप ना, हइसे पकड़त है, हइसे। बाबू हन पकड़ लेन का, वही पकड़े जात का हो। ई बतावा, घोड़ा के सार छेड़िया कहाँ बा, अकेले आयल है? हाँ? बाबू, छेड़िया? हाँ। अरे हाँ। रस्तवा में लइके जात रहे चरावे, तनकस बाबू हम उही ओकरे कंतो घर के बगलिए चरावत रहे। हाँ। अखिया मुनाए के पता न कौन छेड़िया चराए रहे बाबू। अरे साले, ई बताओ। हेरवाई दे, हाँ। चोराई दे, हेराई गइल कि कौनो बेच देले है? नहीं बाबू, तोहार कसम। हमारे नैहरे के बकरी मिला रहले, हमार माई देहे रहे, नदी गाड़ो, तू हमार बकरी छेड़ हेरवाई दे। दारू। अरे साले, ई बताओ। हमार छेड़ हेरवाई दे, हाँ। कहती तू हट जा बुढ़ऊ, तू हट जा, तोहरा देन है। हाँ। तोहरा देन है तो कि नदिया गाड़ो हमार छेड़ हेरवाई दे। सच्ची सच्ची बता। हाँ, तब अपन झेला हुई। कहाँ हमार छेड़ हेरवाई? मेरी भतार, हम तो जात है जवन है। हाँ। हमरे माई के कसम जीना खा नदी गाड़ो। तो मनई हमर बकरी तू बेच दे, हाँ? मनई मारे तोरे पाप लगे, मने तू मारे। हमरे पाप ना लागी। हमरे पाप ना लागी। पागलों को लेके काहे मारत हो? काहे मारी? तू तो बीचे में बोला जी। ठीक है? नदी गाड़ो। अरे पागल हो जो। कितना दिन पागल? ई फुकौना हमार बाप मत हाँ, हाँ। जबर मेहरारू मार, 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 हमें मारे तो। आई, आई, आई। नदी गाड़ो। कहीं ले जाके बेच जा, तो ना हाथ के मारत काहे? ए, दूर रह जा। ए, जाना ना, हट जा। तू असम से ना हट, ठीक है? उमा में काहे ना हटबू? हाँ, हाँ, हम इनके मनसेधू है। धुलैबू, हमके धुलैबू। हाँ, धुलैब। जब सुना ना, ये पटक के छीट जाबू। हाँ। कैसे, कैसे छीट देबू? का गलती किया तू? कुछ ना, हमको तो कुछ का गलती किया? तो हम कुछ गलती करे? छेड़ छिनाई हेराई गई, तो हम का करी बताओ? छेड़ हेराई गई? और पैसा कुल बेच बाच के मोबाइल में है पैसा। मोबाइल में पैसा। बेच दे। ना, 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 बेचे ना, वो तो चोरी हो गिरा। मोबाइल में। अरे, पागल हो गयो, गलती करे तब काहे मारत हो? गलती ना करे है, ई पूरा गलती करे है। सॉरी। बोल, बोल, कुत्ता। हाँ, हाँ, तू कुत्ता। तू कुत्ता है। तू नरम नालायक है, तो संग रहबे ना करबो, तू तो रहा है। लेके चलो। डार्लिंग, तू तो रहबू ना? तू रहा हमरे संगे। पैसवा दे दा। पैसवा? मोबाइल में बिहान देब। पक्का देबे ना? हाँ, हाँ। चला तो। अरे, अरे राजा। तो हेलो गाइस, नमस्कार, मैं अविनाश निषाद और ये रही मराठीन भौजी, इनको तो आप लोग सब जानते होंगे। ये रही रीना जी, इनको भी आप लोग सब लोग जानते होंगे। आखिर जानते सबको हैं तो फिर यार लाइक सब्सक्राइब क्यों नहीं करते? लाइक कर दो वीडियो को। और बहुत ढेर सारा प्यार दो। आप लोग के लिए हम बहुत अच्छा अच्छा न्यू न्यू कंटेंट लाकर दिखाएंगे। और है ना? ढेर सारा सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो और प्यारा सा कमेंट करो। तो गाइस, आज दोनों जने हमार बहुत बढ़िया बढ़िया मेहरारू भाई, भैया बाप के अपनी छेड़िए बेच दे भाई। और कल से जौन पैसा आए ना, आज चल थी केक काटे तो है से के ना ऑनलाइन खियाई भाई, पूरा रिकॉर्डिंग करके रखे। इनकर 1 लाख कंप्लीट होइ गया। यस, यस गाइस, आप सबके प्यार दुलार को। हमारे चैनल के बारे में बोल दा। तो ये रही मराठीन भौजी, इनका चैनल एक मराठीन भौजी कॉमेडी के नाम से है। तो इनका चैनल मराठीन भौजी कॉमेडी है और पूरा वीडियो जैसे आप लोग मेरा देखते हैं वैसे ही जाके मराठीन भौजी, ये रही रीना, रीना जी का है रीना टॉप कॉमेडी, ठीक है। दोनों लोग के ऊपर सपोर्ट करिए, ये सब हमारे दोस्त से भी बढ़ के हैं, सब लोग अपना प्यार दुलार हमारे ऊपर ये लोग भी बनाए हैं और आप लोग भी हमेशा बनाए रहिए। और आपका छोटा भाई अविनाश और कक्का तहार लड़का छोटका अविनाश, माई तहार छोटका लड़का अविनाश, ठीक है। और दोस्तवन, तुरने विदा बेजान हाजिर हुए, लाइक सब्सक्राइब ठोक दे दबाई के। Bye bye.